ले आया? हाँ, ले। ई तो ठंडा ना बाटे। पगला, ठंडवा या हुआ। ले। का अँखिया लीले रहत बाटू? जवन कहू तवन लइके आए बाटे। आवा, आवा, तोहका हम बताई थे। अनहोरी भय बाटे, मगाए रहे ठंडा पाउडर, तो पाउडर अलग, ठंडा अलग लइके आए बाटे। का हो जोखू? का बाटे? तोहरे तनको समझ में नहीं आई रहे। का हो? हम कहत है तनिक बचा सार चकरोट, ट्रैक्टर आवत जाए भी नहीं आगे। हाँ। अब मारता एकदम चाप के काट डावत है चकरोट भाई तू। कहाँ काटे कि न, तू देखावा हमका। मतलब तोका देखात ना, ना कितना काटे है, हाँ, तो हमका अनहरी पढ़ावत है तू। मतलब जे काटे ओकर ना बोलबे, मतलब अपने सीधे पे गोड़त है, बताओ तो चकरोट काटे ही तू। सीधे गोड़त है? और का? ई जवन खूंटा निपोरा गाड़े है, का चकरोटे पे गाड़े रहा, पूरा मिलाए ले खेते में जाके का यार। चकरोटे पे ना रहा समझे, खेते में रहा है। हाँ, बता, बता, जाने हम देखे ना रहे। अब कहाँ आए बा उ खंभा का हमरे खेत में आवा देखावा, कहाँ आए बा? आए ना, ना, बता, बता है, 4 इंची बची है, ना पूरा खेतवा में कई डउबे है। जे काटे है उनका ना बोलबे, आया तू हमका रोबाए। हम कहे तू ना बोल सकता बगल वाले का, बताओ तो ट्रैक्टर हमका आगे लग जाए, कौन जाए हमारा ट्रैक्टर? हाँ, तो है खेत आगे है तो बोला, हमारा तो आगे ना आया ये ट्रैक्टर। मतलब तोहरे के माँ ये का मतलब बगली वाले को ना बोलबे हैं? काहे बोली? तुहू तो उनका ना बोलते। अपने जौन मशीन चलउबे, पाइप आगे धइ देबे सड़क, सड़क कट जात पूरा। अपने के ना देखबे। केतना हम पाइप धइ देहे बाटे, हैं? केतना धइ देहे बाटे? रखे ना रहा है, देखे ना रहे, चली देखाई। आ, यहाँ बात करता है तू। तोहरे जितना कीड़ा काटा था ना, सब पता है तू। तोहरे बहुत गुर्चा है, हम जानते हैं। हाँ। अरे, हम कहा तई जिने चकरोटवा काटा, तनिक इतना छूटे रहे का, सब उहिम पैदा होए का? अरे, तो केतना हम काटे, हम काटे यही। हम कहा तई तनी तनी हरदइया कटबे, ढेर न कट जाए, बतावा। हाँ। ऐसे तो हम माई यहाँ वो कहती, मेड़ छाँट छाँट, घास छोल छोल, मेड़ काट ही दई है। हाँ, बढ़ा ली ने 1 बीघा ना हम सब वहीं से। अरे, 1 बीघा ना अरे, तो बढ़ा ले। यूं तो ऐसे मारे है, कैले है, कहबे निपोरे घास है। अरे, मेड़े के किनारे घास तो रहबे करे का, घास न रहे का? काट काट कोनिया के मार बस एकदम बटोर देबे। पहले तू आपे देखा। नहीं, तू आपे देखा पहले तू। हमका रोबाया जिन, ढेर बताए देते। नहीं तो हम आहू की रोबाया, ठीक है कि नहीं? मंत्री होबे तो अपने घरे खोबे। हाँ। हम कहते तोका घासी साफ करे का ना, दवाई मार दे, जरी जा जरूरी है, सड़किया काटा तू। अरे देख, ऐसे ऊंचे रहा माटी, हम खींचब तनी। अरे ऊंच तो है ये, यहाँ तल के काट ले, कुल ऊंचे तो वहाँ काट के खींच ले। अभी कदो बेरन डावे खोए, धान लगावे खोए, तो कोमिया कोमिया मारा था, पूरा चकरोट बटोर दे यार, सर नहीं के बतावा ले, बना रहा इतना बढ़िया, गाड़ी आवत जात रहा है। उहिम गाड़ दे हे एका, ए, कि ठेलू ट्रैक्टर ना आवे है जान तो जाए ना पावे, इही में झुकाए दे आधा ही की। ओका सीधा करब, जो ना ठेलत ये है। ठेलत ये कहि के। सीधा करबे करबे, काट लेबे उतना, बसवा उठा के पर गाड़ देबे, फिर अगले दिन इतना काट लेबे। काटे, जोन करे हो कह जा। काटे तो भैया है तू। ना, मार भाई, सही हो जा। मार बे, मार, मार। मार तो तू देख लेबे औकात मंत्री के। ये चला जा फिर। चला, इनका आदत सुधरे ना, कैले दही में इनका अंट जात खाए बरे ना, खेत में तो रोजी होत ना अटै के, ई चकरोटवा में अटबे करत इनका खाए भी ना। चला। मतलब आगे इनके खेत हो गया है, आगे खेत ले ले यहाँ तो ये काट लेंगे सब। बता, ऐसे कहा था जैसे हम पूरा काटिन ली नहीं। अरे यार, तोहरे बगली काटा ना, तोहका ओका तू बोलबे, ठीक है कि नहीं? काहे बोले? वो काटा था, हम काट ले, कल कहाँ चकरोट तोहरे में है पूरा तो। मतलब, वो खूंटम, खूंटम डाल एक चिन्हिए, तू चिन्ह लेबे? फालतू जिन बोले, समझे? फालतू जिन बोले कहि के। यहाँ चला जाए। तोहरे जैसा गाँव में नहीं रही है ना, कबो गाँव सुकून से ना रहे एक पैसा का, ठीक है कि नहीं? जहाँ तोहार संगे खेत रहे ना, तहाँ ऐसे का अथी खुथलत रहबे, का अथी जैसे चिरई हम खुथलत ही, वैसे तू खुथलत रहबे, मेड़वड़ वही है। का तो है खुथले? हिम्मत हो तू खुथला। खुतुल ल्या, अमीर होइ जा। ना, अब की जोतावे लागे ना, पूरा मेड़वा लेके जोताए दा, मेड़े ना रहा, चले फिर से बान्हे सबके हो। हाँ, जोताए। हाँ, अरे, लेखपाल बोलावे, नपाए। तब तो बटोर लइहे। नपाई ले तू। नपावा जाबे करे, जब देखा घुसुर जाए इतना, घुसुर जाए। हाँ, घुसुर जाए इतना। अरे बांध ले। हाँ यार, बांध ले कहि के। तब तो बाबू मियाँ मेरे काम जा दिया, यस करबू सब जनी। नजर गड़ाए रही है के का करता? नजर गड़ाए रही है, यह करबू तू। एका बाबा हटा के सही कइले है, एको खरोंच लाग गया ना, सब खोल खाल के लइ जा, रात में बेच डाऊ। अरे सब। तबे गोड़े ते थोमू। हाँ, समझे एका सब बेच डाऊ हम एका। अगर दूसरों के बेची ना, तबो तू ही फंसाऊ देखे। कैसे ऐसे फंसाए देबे तू? देखबे तबे फंसौबे ना। बहुत बेचे चला है, चोर तो है ये है तू। ना, अरे तू बड़ी नीक बाटू ना, तू बड़ी नीक है। चोर है, तू मेड़कटना है। महेंद्र के सारा आम हिलाइस सारी, ई हिलाइस है। बता, बता। हाँ, तो जे जौन करे रहा, तू दूसरे के ऊपर इल्जाम लगाउबे करत बोले, बताए देते हैं। का भा? सही बात बोले, मरचा परपरान ना। चला, अच्छा। ओकर बताओ, देख ले तो हम। देख ले, जा, जौन करे को पहले। हमेशा ही फोन में व्यस्त रहता, कबो टाइम निकाल के हमहू से बतलाए लेवा करा। बैठा, बैठा देवी जी, बैठा। या फोन धइ देइन। तोसे बतलाब तो, लेकिन एक शर्त है हमार। का शर्तिया है? ना तो केहू के चुगली करबू और ना तो केहू के बुराई। शुरू करा। कहत ही? हाँ। बोलबू? ऊ। हाँ, ऊ। कौआ उड़। कहत ही? हाँ, हाँ, कहा। मोबाइल धइ दे, बोला, बोला। अच्छा, ई बतावा। हाँ, हाँ, बोला। जैसे नदी में हम और तोहार गर्लफ्रेंड नहाए गए रही दुनो जनी साथे। जब घरे बाथरूम बनावे, का करे हुआँ जाबू? अरे, मतलब जैसे गए ही एक साथे नहाए, और एक कइती वही डूबत यहाँ, एक कइती हम डूबत है, तो केका बचउबे तू पहिले? मतलब इतना देरी से ये सोच पाऊ हो? बतउबे? सबसे पहले लउबे उठउआ इंजन, और सारा पनिया उलचुआई के और सब जनी के बचाई लेब। उठउआ इंजन ना मिला, मान ला तो? मान ला ना मिला, दूसरकी जगह लेके आऊ हम। दूसरकी जगह ना मिलत, का करबे? तीसरकी जगह से लेके आऊ। मान ला कतौ ना मिला उठउआ इंजन, तो का करबे तू? एक बात बतावा हमका। हाँ। तू हुआँ करे का गए रहे, बतावा तू। अरे बतावा तो, जैसे नहाए गए रही दुनो जनी। हम कहा थे कोनो जरूरी है एक जगह जा सब जनी नहाए? आय? आ इतना अखिलेश पागल है ना, ना कि हमार गर्लफ्रेंड तोरे साथे जाए। चली यहाँ गया हुआँ, एक कहती है बूढ़त, एक कहती ओए। तोसे बातें करे बेकार है। बातें करे बेकार है। मतलब फोन धइ दिन, कौनो और बात चर्चा ना है, बस सीधा टारगेट अखिलेश ही के ऊपर है। सब तो बतलास, तू पहिले न मना कइ देहा, तो का हम बतलाई? काहे ना मना कइ दी? अच्छा, एक काम करा। हाँ, बोला, उहो कइ देत ही हम। दुकान चला जा, ठंडा पाउडर ले आवा। बस कि और कुछ लावे के है? नाही, इहे लावे का है बस। ठीक है, हम तुरंत जाते हैं यहाँ। चोकड़ा जिन, पीटा ताई बाल के लावत है हकड़त। बाबू। का बा? मंत्री तू समझाए ले, समझे कि नहीं? का भवा? बतावा, हम बेरनी खेत गोड़त रहे चकरोट एक कइती। हाँ। आज तउआ तहाँ कहा था चकरोट काट लेता है तू। मारे नहीं? का मारी बतावत है, आगे त मेहरारू करे रही हैं। अरे भले ना मारे, ओकर मेहरारू ना बहुत खतरनाक किया है, उल्टा तोका केस में फंसा देता है। अरे बाबू, उनका मंत्री के समझाइल फिर सही से रहा करे, बतावा, तू ऐसे डराते रहबे हमेशा। अरे अकेल मिले तो उठाई दे मारा, हम तो कहते ही ना। जब मेहररुआ आगे रहे तो मेहररुआ पहले लपटिए। कहा था चकरोट सारा तू इन काटे, बतावा हमार ट्रैक्टर कौनी जाए? कैदा ऊपर से उड़ा के लेके चला रही है। बताया ना, खेतवा में हमरे बना चकरोटवा, जब चाहब तब काटब, नहीं ना लइ जाए दे। अरे तो हमका का पता खेते में बना है, आज हमका रोबात रहेन उल्टा सीधा। चला, जब अकेल मिलिहैं तो बताउब उनका। हमहू उनके मेहरारू से बहुत डराई थे ना। हाँ, तो ये जिंदगी भी डराबे करबे तू। सब दिन माई से डराने, उन्हों से डरा। अच्छा, कहती बेटवा। का? खेतवा बनाए ना अकेला, बेरनियो डाले? बेरनिया डाले तो बाबू, तोका पता रहे कुछ, खेतो तो जाबे ना घूमे। अच्छा, कौन धनवा ला रहा? बुआ का जुदाई, बाबू के मारे माई। अरे, ई कौन धान आटे? बाबू, अब की नया धान आए ना। तो ओका जब 20 दाएं रोकी थे कि नया धान ना लावा करा, वह पुराना लगावा करा, जौन एक आध दुई दाएं लगावा करा, ओका विश्वास रहत कैसे होत खाए में। ना खाए में ज्यादा नहीं का बताएं तो लेन ही। और रोगाई के ता पतला फुटबे न बताओ। अरे फुटबे न करे धान लगाओ जाए तो। अरे आपन से बालू खेता, मटियरा ना होए। अरे दुकानदार बताए रहन होए तू। चला ठीक है, हम जाते बेरनिया खेतवा देख ले। जा। गर्मी लागत है का भौजी? हाँ भैया, गर्मी तो लागत बा। काहे का? कुछ ना, बेनव नहाकत यहीं बरे। का करी, लाइटी वाले जू भी आई गए बाटे। दुपहरिया मनई आराम करे तो लाइटिन काट लेते हैं, इतनी गर्मी पड़त बिया। अरे बगियो में आओ करे, हुआँ हवा चलत रहा तो ऐसो हमेशा। नाई, बगियो में जाब तो बिगड़ी जाब ना। तनी भौजी, मैं एक काम कर दे तू। कौन काम रहा, बतावा? ये पाउडर लाई ना, हमरे पिठिया में लगाए दे तू, बहुत अनहोरी भा है। हाँ, तो अनहोरी ये पाउडर से ना जाए, ठंडा पाउडर से जात है। लाओ, मगर लगा देत ही। कितना मजा आवत है भौजी, ऐसे लागत तोरे हाथ में जादू है। जौन अनहोरी हमार चुनचुनात रहा ना, सब गायब होइ गया एकदम। तनको चुनचुनाते नाहीं ने। हाँ, कितना ये भौजी तहा मुलायम हाथ है, एकदम जान ले नाजुक हाथ है। अच्छा। का दी भौजी? हाँ? नींद आवत है तनी, तोहरे ऊपर ऐसे मुड़िया धइके सोई जाई। ये का करता है बे? हैं? हमरे भौजी से पाउडर लगवावता है तू? अरे यार भैया, लगवा लीन का भाई, हियाँ हथवा ना पहुँचत। हम पहुँचाई दी, पहुँचाई दी हम। पहुँचावा। पहुँचा? हैं? पहुँचा? हैं? काहे मारते बाटे भैया? तो का यार, हियाँ ना कहे पहुँचाओ, हियाँ कहत रहे। हाथ पहुँचाए हुआ तो हियाँ से निकल ले, समझा? भौजी जो, हाँ। इनसे सबसे दूर रह कर, समझू कि ना? काहे का? ये सब नियत ना सही है इनके सबके। ना तो बहुत सही है, तो पाउडर लगवावत रहे, तू बड़ा बेकार है। पहले यहाँ से उठ ले जल्दी जल्दी, हो गया ना, भैया के लिए फोन कर देब हम। जा, चला जा। दूरे रहे हमरे भौजी से, बता देते, दिखाए ना पड़े दोबारा ये सब पाउडर निपोरन लेके। भौजी चला खाना निकारा। चल। कहाँ बाटू, आवा। ले आया? हाँ, ले। ई तो ठंडा ना बाटे। पगला ठंडवा या हुआ। का अँखिया लीले रहत बाटू? आ जवन कहू तवन लेके आए बाटे। आवा, आवा तोहका हम बताई थे। अनहोरी भय बाटे, मगाए रहे ठंडा पाउडर, तो पाउडर अलग, ठंडा अलग लइके आए बाटे। क्यों? ये नहीं है साहिब, ये नहीं है। के? पुलिस को देख के भाग रहा है? नाही साहब, हम आपको देख के ना भागत है, उ तो हमार मेहरारू खेदे रहे तो हम भागत है। ना साहब, झूठ बोलत है ये। अरे यार, मेहरारू खेदे रहे, मगाए रहे कुछ और लेके चला, यान के संग हम वहीं से खेदे रहे हमका। पहले ये बताओ, हाँ। इनके खेत के आरी आरी जो तार लगा था, हाँ। वो तुम खोले हो? हम? नाही तो हम का करे खोलब साहेब? तू ही खोले है। खोले बा। साहेब ऐसे थोड़ी बताई देइहैं। अरे यार, हम ना खोले यही यार, तू। ओइ दिन बेरनी खेत गोड़त रहे, का कहा तू, हैं? एका तार आपे बटोरवा ले, एका खंभा जौन सड़की पे गाड़े है, खाले के लिए ट्रैक्टर न जा पाए। नहीं देगा तार हम सब बटोरवा ले, ये कह रहे हैं। तुम्हारी दादागिरी चलती है यहाँ पे। अरे यार साहेब, जानत नाहीं ना। हाँ? पहली बात तो यार मत करो, ठीक है? हाँ, दूसरी बात साहेब करके बात करो। साहेब बतावा, ये बेरन ढालत हाँ तो उहे चकरोट खुथलिया लेत हाँ। तू ना काटे है, पैंप धइ देबे, कट गया चकरोट। ओकरे बाद चकरोट एकदम कम होइ गया है, ट्रैक्टर लग जाए, कोई बतावे, इनका खंभा टूट गया, तबो का वजह एकदम नाचत हैं। हाँ, तो थाने में आके एप्लीकेशन देना था ना। हाँ, तो काहे ना दे हैं? तुम चोरी करोगे? चोरी ना किन साहेब, छोटी छोटी बात का करी, थाने चला जाई हम। हाँ, आना चाहिए। तो कोई ना बात क्या पूरा तार हमें बटोर ला खोल के? अरे काका, हम ना खोले, काहे नहीं मानत है यार? तुम ऐसे नहीं मानोगे, चलो थाने पहले तो बता दो। हाँ साहेब, ले जाए इनका। चलो। साहेब छोड़ दे, सही सही हम ना करे ही। हाँ, हाँ, चलो पहले थाने तो बताते हैं। साहेब, तोका बेले के शरबत पियाऊ। अच्छा, तुम हमें बेल का शरबत पिलाओगे? तुमको हम चलो बर्फ के सिल्ली पर लेटाएंगे, चलो। अरे यार भैया, काहे नहीं मानता, जबरदस्ती भेजा बताओ। हाँ साहेब, इनको बर्फ सिल्ली पे लेटाए, गर्मी ज्यादा है इनके अंदर, बहुत तउआत रहने। सारी गर्मी वहीं पे ठंडी कर देंगे हम। साहेब, मतलब ये चकरोट काट लेते हैं, इनका ना बोलबे तू, हम ना लग चला ना, इनका जो ना क्यों भाई, चकरोट क्यों काटते हो? कहाँ साहब हम चकरोट काटे हैं? अरे। हम तो गओ ना रहे, बेरनियो डाले नहीं करे, नहीं बतावत रहे ना। इधर आओ। साहब, वो चकरोटो पसरा रहा है। अच्छा, पसरा है वो। वो तनी साहब, हर सर के बह के चलावत ना हमरे के। हाँ, तो क्या करोगे उसको काट के अपने काटे तरफ ना कर लोगे? साहब, ओका चला नाप ले, और का बताई? अच्छा, हम नापने चले वहाँ पे अब। सब झूठ बोलता है साहब ये। एक काम करो। हाँ। चलो पहले तुम थाने, वहाँ बड़े साहब से बताना, उसके बाद जो है अपना बता देना, हम उसको नपवाएंगे, लेखपाल बुलवा के ठीक है साहब, साहब कहता है आज गर्मी हम कल आई जाई। अरे कल क्यों आओगे बे? चल।